अरे लग गया बनवारी का ठेला, अब कोई नहीं रहेगा अकेला। खाओ दबाई के आम, ना करो औरो कोनो काम। ओ लग गया बनवारी का ठेला, दशहरी आम, चौसा आम, लंगड़ा आम, चाहे जौन आम ले लियो। बढ़िया पके पके ताजे ताजे पीले पीले आम, जे खाए पछताए, जे ना खाए वो औरो पछताए। आम ले जाओ ढेर सारा, नहीं तो घरे जाबू मारा। ले जाओ दशहरी चाहे चौसा, नहीं तो घरे जाबू झौसा। अंकल लिए चाहे आंटी, नहीं है कोनो गारंटी। सार चौराहा पे जैसे मरगी परा, कोई एको ग्राहक नहीं दिखाई पड़े। हे प्रभु, भेजो कोनो ग्राहक, नहीं तो बाल बच्चे भूखा मर जइहैं। सोचत रहे सीजनली बिजनेस कइ लेबे, 4-8 साल आराम से खाब, लेकिन तो हियाँ लागत है कि धरतिये चाट चाट खाए के पड़ी। दिख नहीं रहा है हियाँ कोनो चिरई के भूत। अरे सुन लिहिन भगवान, हे रे बनवारी, अब तू डील ना कइ पाऊ तो तोहार गलती है, एमा कोनो भगवान के गलती ना है। आवा जाए, आवा जाए भैया, का देई आपका? 1 किलो मोतीचूर के लड्डू। अरे यार भैया, ये आमे के दुकान है, मिठाई के नाही। तब काहे पूछत हो कि का देई? अरे भैया, हम यहाँ की ताई पूछत रहन कि अमवा तीन चार मेर की ताई है ना, देसी है, लंगड़ा है, कपूरी है। ये अमवा पाका है, हमका तो किंचत कच्चा लागत है। अमवा कच्चा है कि तीन चार जने खाए ने तुरंते मर गए हैं। तब तो भैया हम ना लेबै। तो का भैया एकदम लल्लुए हुओ का, एकदम पीला पीला अमवा जनात है, तब्बो कहा तो कच्चा हुए। जब तुमका सबका अमवा बेचे के रहा था तो बहुत प्यार से बोलत थे कि हाँ, बहुत अच्छा आम है, बहुत अच्छा आम है। अबहीं 3-4 दिन पहलवे से तोरे ठेलिया पर से अमवा लइ गए रहेन, तो सब अतना सड़ा निकरा, सब हमार अमवा फेंक गवा, हमार पैसा बर्बाद होइ गवा। अरे यार, एकदम झक्खाया हो का? अबहीं हम कलिए से दुकनिया लगाउब चालू किया और अब तो कहा तो कि 3-4 दिन पहले आम ले गए हैं। सकल से देखे में गरीब मनई लागत हो, यही ताई छोड़ देता है, नहीं तो अब तक हम पुलिस एफआईआर कर दे। नहीं, नहीं, कौन हम तोहार मेड़ी काटे हन, ये बिगहा जोते हन, जौन तो एफआईआर कर दे हो। अच्छा, ई बताओ, ई जौन आम पाका है, ई तो केमिकल से पकाए हव ना? का कहे के मतलब आहे तोहार? हमरे कहे के मतलब ई आहे, जब अबहिन आम पकाए के तो अबहिन सीजन ही नहीं आए गवा है, तो तू ई पका पका आम कहाँ से लेके आए गयो? ई के मतलब तू केमिकल लगाए लगाए पकाए हो, जौन की एकदम गैर कानूनी है। कानून के बारे में तो हमहू के बहुत जानकारी है दोस्त, पर का करी, जेल और जमानत के चक्कर में सोच लेत है ना, तो अपने आप का काबू में कर ली थे, नहीं तोरे ऐसन का तो हम मार के तोहार शकल बिगाड़ देई। अच्छा, ई बताओ, का भाव दिहौ? ले लियो, 100 रुपया किलो है, तोरे लिए 80 लाग जाए। काहे, हम तोहार रिश्तेदार होई का? अरे नाही यार, शकल से बहुत गरीब आदमी लागत हो। बहन, 20 रुपया के डिस्काउंट मार दी सबेरे सबेरे। चलो, कोनो बात नहीं है, पर यह बहुत छटुआर बहुत है। अरे आम बेची थे महाराज, तरबूज नाही। अच्छा, ई बताओ, ये खाए के चेक कर लिए? नाही, नाही, अबहिन बोहनी बट्टा भवा नाही, अबहिन बेचब करेन है स्टार्ट। केहू चीखे ना देबै। अच्छा, ई बताओ, मीठा है? हाँ, हाँ, यस मीठा है, जैसे रसगुल्ला। यही ताई तो हम कही थे कि दुकानदार झूठ बोला करत ही। अबहिन तो कहो कि हम स्टार्टे किया है और अब कहा था कि रसगुल्ला यस मीठा है। बोहनी बट्टा भवा नहीं है और चीखा चिखावे दियबे न करिहो, तो कसके जान गए कि बहुत मीठा है? तुम यार बहस बहुत करते हो, वैसे तुम वकील तो नहीं हो? पहले रहन पर अब छोड़ दिहन। अच्छा करो तो छोड़ दियो, नहीं तो कोनो क्लाइंट मारिन डारत तुम्हें। ई बतावा, आम बेचे बैठे हो या परपंच पूछे? ई बताओ, हम चाहे आम बेची या परपंच करी, तोहार काहे छाती फाटत है? हम इस पूछो तो ये एक टाइम। चलो ठीक है, बहुत होएगा, हम तो कही थे अब निकल लियो हियाँ। नहीं तो का कर लेबो? कुछ नहीं, खाली चिल्लाब, लियो दशहरी लंगड़ा चौसा। अच्छा फिर तो ठीक है, हम कही धमकी दिया था तू हमका। घर वाले कही दीन है कि हम जब जमानत वमानत ना कराउब, नहीं तो हम धमकी वमकी नहीं दियत रहेन, सीधा काम तमाम। तुम हमका दुकानदार का मवाली ज्यादा लागत हो। मेन पेशा वही हुए, हमारी तो साइड बिजनेस है, सीजन आवा दुकान खोल दिया, नहीं तो बंद पड़ी है। ये देखे में छोटुआर लागत है। जाओ फिर खरबूजा ले लियो। अच्छा एक काम करी, खाए के चेक करी। काहे दिमाग खराब करत हो यार? यार देही भर तो जार दिहो। पानी डार लियो भैया, कम मीठा है हो। तो चीनी डार लियो। लाओ दियो तो थोड़े के। तो का तोका हियाँ बनिया के दुकान नजर आवत है? अरे यार, अब तोहरे तो बेजा है, अब आखिर राह बताओ तो घर तक पहुँचाओ। तो यार हमसे बिना पूछे आम कस के खायो? कहाँ यार, काहे झूठ बोलत हो? पूछेन तो है, वो कहा रहा एक ठो खाए के चेक कर ली। तो हम अनुमति कहाँ दिए रहन, बिना अनुमति के खाए लिहो? अब आमो खाए के नहीं तो उसे अनुमति ली, तो कोनो गवर्नर हो का? देख ले भैया, दिमाग हमार खराब होता है। हमें तो पहले से शक रहा, ये एक नाता हम आए रहन तुका चेक करे। का चीज? कि तुम्हारी दिमागी संतुलन ठीक नहीं है। चला जाओ, नहीं तो अब इनको हमारे हाथे और लाते के संतुलन बिगड़ा ना, तो भागे ना पाई हो। आम तो खरीदने का मन कर रहा था। अच्छा। लेकिन तुम्हारा सड़ा सा थोपड़ा देख के इरादा बदल गया। दूसरों पे उंगली उठाने से पहले अपने को झांकना चाहिए। उठाते तो दूसरे पे हो, लेकिन तीन उंगली तुम पे ही इशारा करती है। का हो बनवारी, कैसा चल रहा है तोहार धंधा पानी? हाँ हाँ साहेब, मस्त चकाचक, नोट के तो बारिश होत है। लाइसेंस वाइसेंस बनवाए हो ना? हाँ हाँ बिल्कुल साहेब, अरे 15 साल पहिले ने बनवाए हन। हम ड्राइविंग लाइसेंस के बारे में बात नहीं कर रहे हैं, हम फल बेचने ये जो ठेला लगाए हो, इसके लाइसेंस के बारे में बात कर रहे हैं। अरे, यहू के लाइसेंस बनी साहेब? अरे, अभी बनवाए नहीं हो क्या? साहेब, आज पहिला दिन लगाए हैं, कुछ कमाई लिए दियो, ओके बाद बनवा लेबै। ठीक है, तुम शकल से थोड़ा शरीफ लगते हो, इसलिए छोड़ दे रहे हैं, पर अगली बार लाइसेंस बनवा के ही दुकान लगाना। ठीक है साहेब, जैसी आज्ञा। इहे अच्छाई जान लियो कि साहेब से तोहार शिकायत नहीं किहे हन। का साहेब से शिकायत करते हो? साहेब हमारे रिश्तेदार हुए, का करते शिकायत साहेब से? यही कहते हैं कि ये झगड़ालू हैं, एक नंबर के बवाली हैं। अच्छा, तो पहिले ई बताओ, तोका के बलाइस है? केहू नाई। झगड़ा के करत है? तू, और के? तो ई बताओ, अगर तू हियाँ आए न होते तो झगड़ा हम किसे करित? एमा केकर गलती है? सरासर तोहार गलती है ना? नहीं, एमा जानत हो केके गलती है? न एमा तोहार गलती है, न हमार गलती है, बसा वाले के गलती है। अतनी देर से ऊ खड़ा है, वही के। ई कैसे? असल में हमका जाए के रहा लखनऊ, और ऊ बसा वाला कहिस कि बसा अबहीं नहीं, 1 घंटा बाद चली, तो केहू तो होए के चाहिए ना, हम टाइम पास करे के ताईं। तो सोचा तोहरे साथे टाइम पास कर लिए। एक बात बोली, बहुत कमीना मनई हो भैया, पर हमरे ताईं तो बहुते बड़े बढ़िया मनई। चलित है भैया, अब हमरे बस के टाइम होइ गए है। बहुत बहुत धन्यवाद भैया। वो कौने चीज है? अरे भैया, हमार टाइम पास कर दिहो, एक ठो अमवो खवायो। ये धर्मशाला हियाँ नहीं खोला है, ये फेरे के ना आए, या काम का पैसा दियो। रहे दियो, का लिया हो भैया, छुट्टा नाई है सौ कहो। नहीं नहीं, ये सरौना आम नहीं मिलत है, लाओ पैसा, जाए छुट्टा लेके आई। यहीं रहना, मैं छुट्टा लेने जा रहा हूँ, छुट्टा लेके अभी वापस आ रहा हूँ। ठीक है भैया, थोड़ा जल्दी कइ दिहो। अरे भैया, लागत है बसा वाला जात है, हम भैया घाटा ना सहबै। एक काम करित है, एक टोकरिया आमवा उठा ले चली। बहुत कमीना मनई है भैया, पर लेकिन चलो बोहनिया तो कराइस। हो हो, देखो उ ससुरा एक टोकरिया अमवा उठाए ले गवा। बहुत बुरा मनई है भैया, बहुत बुरा। अब मैं मोटकी को क्या जवाब दूंगा?